लड़की पसंद वसंद करे कठी। अरे यार भैया, एको मिलबे ना करी। अरे तो है भगवान, का करी, सब मिला चारों तरफ से मजा लेता है। कहाँ जाबे करी? का भैया? अरे यार, ये बतावा, जो लड़की अगर है, जैसे पसंद आइस ना? अरे यार, गवा रहे, लेकिन पसंद ना करिस। पसंद ना आवा? नहीं यार भैया, यार, पसंद ना करिस। सीरियस ना पसंद आई। हम बताई तुका जुगाड़, इंस्टाग्राम और फेसबुक पर एक से एक लड़की भाई, बहुत मस्त। अरे यार, सब कुछ कह के छोड़ दे। अबहीं 5 मिनट भवा एक लड़की ब्लॉक कह के छोड़ दे। 10-15 दिन में ना पचासन लड़की ब्लॉक कर दी यार। तब तो यार, अगर ये सब ब्लॉक कर दे तो ब्लॉक प्रमुख बन जाता है। अरे यार, का मजाक करता है? समझ, मजा लेता है ना। मजा ना लेते। तो यार, अगर ऐसे ब्लॉक करें तो पक्का ब्लॉक प्रमुख बन जाता है। अच्छा, नहीं जाता। बस ऐसे जाती है। बड़ी तो अक्सर साथे जाता है यार। हाँ यार, सोचा थी ना, जहाँ मिली वहीं सट से दे दे आराम से। काम कर, काम कर। नहीं यार भैया, कम से कम एका तो रहेगा यार। अरे यार, ये यार, कुछ नहीं देता यार। ले घूमता है, ये सब मिला सो, गर्लफ्रेंड का होइए ना, ना, गाड़ी ले घूमता है। अरे यार भैया, मजा ना ले, बतावत रहे ना, मोनू काटे का मांगे है। हाँ, मोनू काटे ही? तो? तब हम कही यार, तू गाड़ी वाड़ी कर लगभग घूमता, लेकिन तोहे इतनी बड़ी औकात ना है, तू गाड़ी वाड़ी खरीद ले। यार, अरे तब तो गड़िया मिलबे करे, बहुत मजा लेता है। ये लड़कियां पसंद कर दिया, तो गाड़ी ले हा बादी मा। पसंद तो होबे करे, कहियो न कहियो, बताओ तो का के मिलबे नहीं करे का? मैं गाड़ी क्यों दी? मैं साइकिल में नसीब बजा, जो मैं मारा। भैया, इतना मजा ना लिया, मरता वहाँ ऊपर से। भारत ना यार, तोहरा ऐसे तकनी लागत है। का भाई, मैं से के लिया? एकदम गोबड़ौला या सकल। मांगे मैं पूरी करता हूँ। मेरी एक ही तो मांग रहती है कि सब्सक्राइब कर दो चैनल को, तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो आज। है, या लड़की पसंद है। बहुत मजा लेता है ना। सकल देखिए, पहले लड़की पसंद कर, मारे मारे बात। पसंद तो होबे करे, बहुत मजा लेता है भैया। यार की बात कही। आप का बात है भाई, कम मजा लिया का? अरे नहीं, बुरा ना माना, ठीक बात कही। बुरा ना माना। कही? कहा? यार, ये गड़िया हमका दे देते हैं। का करबा गड़िया? चोरी कर जाएगा। अरे चला हटते हैं, मनुआ के मांग के लेके आई, बताता तुम्हें दे दी, तूर तार दिया, चला, चलिए हम का भरी डाड़ आराम से। जा खसका हियां से, चला, गाड़ी वाड़ी ना देबे। हाँ, जा, भागा। हाँ। घर में पहुंचे नहीं मिल जात। हाँ, जा हियां से खसका। हाँ, जा, जा। हम हो जाते हैं, तू बहुत ताना मारता ना, जो मेहरारू लेके ना, इसे लखत रह जाएगा। ए बा, रुक, रुक, रुक। रुक। का बा हो? का हो, लड़की पसंद वसंद करे कठी? अरे यार भैया, एको मिलबे ना करिन, दौड़त तो है ही खूब। जब हम तुका कहिन भैया इतनी मस्त लौंडिया बियाह कैले, तो काहे ना करे वैसे? बढ़िया गाड़ी पावत रहे, तो कहे हम ढूंढ लेबे जाए के, ज्यादा दूर थोड़ा ना रहा। तो का करी फिर, हम कहेन जात ही मिलू जाए, फिर कौन दिक्कत है? तो मिली इकट्ठी? अबहीं तक को ना मिलिया, लेकिन जात ही वही चक्कर में, अब्बे मिले है ये कि जाए। तो ये फुलवा लो का करबा? फुलवा ले, जब मिलिए फट से दे देब, काम लोहा हुई ये सब। तो का लड़की मिले? तो और का हेर थी का, लड़का हेर थी का? के कहीं से कौन प्राणी रहा कहीं लड़की मिले तू का? तुहूँ तो देखवावत रहा लड़की का, लड़का देखावत रहा का? मस्त रही ना, हम देखावत रही। अब तू हेरता एकदम खौरियान खौरियान का करी? ज्यादा उल्टा सीधा ना बोला। हम उल्टा सीधा बोलते ही? का कहा था? कहा तो नहीं, नहीं, गुलाब गुलाब लेके ना घूमा, कुछ रखा उखा नहीं ना। हाँ, देख लेन, बहुत लड़की देखावत रहा है। बाप के पैसा बर्बाद जौन तू करता है ना। हाँ, तू करे दे बस। कौन कौन मिलबे करे, लड़की देखावे आ रहे, पता ना खबरही ऐसे रही, कहा था, जब मतलब लेके आऊँ ना, हाँ, हाँ। शादी करे, बकिया इसका ऐसी खुली खुली रही है। हाँ, ऐसे खराब रहे करे। हाँ, जात है। देखे आज ना तो कहियो ना कहियो तो मिलबे करे, प्रयास करे तो। ए भगवान, एकदम से मूड खराब है, का बताई। बेचारे की गुलाब इतना सुंदर लेके घूमत, बेचारा एकदम से सुखाए बा, सुबेरे से पूरा घूमत ही, कोई को देखावे ना करे। सब मिला मजा लेता है भगवान, का करी, सब मिला चारों तरफ से मजा लेता है। कहाँ जाबे करी? ए भगवान, केहू के तो पठाई द्या। दे भैया। का भैया? यार, एक ठे वीडियो बनाए जो है। वीडियो बनाए। फिल्टर लगा ले। फिल्टर लगाए दे यार, फिल्टर। फिल्टर बढ़िया से लगा ले, लौंडिया वाला, एकदम झक्कास मस्त देखाए, ठीक है? लौंडिया वाला। अरे, ये सब बढ़िया तनी गला वाला दिखाए ना। चलो, बार बार ठीक है, यही में एक बार लगा देते हैं। ठीक है, चालू है, हाँ? चालू है? प्ले। जानू, हम सिर्फ तुहीं से प्यार करी थी और केहू से ना है। और हमरे दोनों जने बीच में जे आए ना, ओका देख लियो बारी में, ठीक है? I love you. अरे यार भैया, तू तो कोनो गर्लफ्रेंड के नमोए ना ले हा। यार, 15 जने के भेजे का है, तो नाम ले ले तो पूरा सिस्टम में गड़बड़ हो जाए। एकदम चूतिया है का? यार, तू तो बहुत धोखेबाज निकल गया। धोखेबाज का यार, मैनेज करे के पड़ा थे, 2000 रुपया महीना दिया करा थी ना मैं यार। यहाँ एक जने के 15-15 ठी है, यहाँ एक मने के को हइये ना यहाँ। अरे यार, एक बात पूछ रहा हूँ, इतना यार तू जात रहा है बड़ा देखे का भा? अरे यार, कहाँ एको मिलबे ना करी ना भाई। यार, कैसे बात करता, मिली वही है, थोड़ा होत। ना मिली यार भैया। अच्छा, कहा थी ना, जौन 15 ठो रही ना, तोरे लेके भाई मस्ती काट के। अरे, राह देता, 2000 रुपया कम हो जाए हमार। सरकार ना देते, वो हमें दिए थे। अच्छा। 15-15, 30,000 रुपया महीना मिला था, कहूँ काम ना कर जाए पड़त। हमरे घरे वाले कहा तो कौनो दिक्कत ना है। तो हमरे तो एक ठो ठिकवाए ना। ना तो भैया, 2000 रुपया कम हो जाए, घरे वाले बोली हैं। हमें पैसा ना चाहिए, हमें बियाह करे का यार। हाँ, तो उनके सुन, का भैया? बियाह? बियाह। अबे तमाचे से मारब। बियाह तो ना करे का है हमें। अरे तो तुहे ना करे का यार, हमें तो करे के बाटे। अरे तुमसे बियाह करवा देबे तो 2000 रुपया बाकी दे, तू देबा महीना के? भैया मान लिया हमें पसंद करती है, तू छोड़, तुम्हें थोड़ा पसंद करे देख के वो। काहे भैया, हम तो निक ना लगित का? यार नीक तो प्रकृति है, नीक दुनिया है, नीक सब कुछ है यार, पता ना तू काहे ना नीक लगत है, चप्पल चट्टा है देखा। यार भैया, यस तो ना कहा। यस का ना कही? का ई का रखा है? ई का मुड़वाए है मुछमुंडी यस? बरवा? हाँ, हाँ। ई बरवा यार, केहू पसंद करते ही ना रहा है। हाँ। तो हम वही रखाए है, अब की हानि से बढ़िया मस्त कटोबे इसे, बारीक से बढ़िया। गलत करे है, ये हम पसंद ना करें कौन। हमारे पास एक ठी जुगाड़ है। कवन जुगाड़ है भैया, बता, बता। हम क्यों गलत राय दीत ना, तो तुम्हें बताए दी थी। हाँ भैया, तोरे ऊपर विश्वास है यार, बतावा। ठीक, 1 रुपये के ब्लेड ले आवा। ब्लेड? हाँ, ओकर लगा लो मशीनी में। कौन मशीनी में? कोयर कटी में ना है। तो? दाढ़ी बनावे वाली। दाढ़ी बनावे वाली? हाँ, अब बढ़िया से पानी भिगो कर दिया, बढ़िया से छील। हाँ, टकला हो जावा तो देखा लौंडिया के लाइन लगी है। जस बतावत हा। का जस बतावत हा? हमें आपन शकल ना बेकार करे का जाने। तू काहे ना आपन मुड़वाया है? अब यार हमें यस पसंद करती है, तू हमें वस ना पसंद करती है, तो छिलवा ला शायद पसंद ही करे तो। नाही, हमें आपन चेहरा थोड़ी बेकार करे का है, बतावत है यहाँ अकील। हमका आपन मूड़ उड़ नया छुलवा का बहुत मजा लेता है। मजा ना ली थी। जौन तहार सकलिया बा ना, हाँ, चबर चट्टा सही बतावत ही। तोहरी से नीके है, बस ये है कि मान लिया कहूँ बियाह हुआ हुए, दहेज वहेज पेल के दे, तो जनता है, दहेज तो लेबे करबा ना। दहेज तो लेबे कर, हाँ। दहेजवा काहे न लेबे यार? जहाँ पे अधिका दहेज मिलेगा। एक जने ताना मारते रहे यार, गाड़ी के, गड़ियो लेबे, गड़िया पल्सर लेबे, जाने? अरे पल्सर ना देखे, चप्पल मिले ना है तो पल्सर नहीं। गाल ना लुकुआ बाप। वह यार कि जैसे यार तू मजा लेता, तू। हम मजा ना लेते। वह वाली बात हुई, जहाँ पे अधिका दहेज मिलेगा, बुझिया कि माल डैमेज मिलेगा। तू यार बहुत ज्यादा मजा लेता, दिमाग खराब कर दिया एकदम से। जात है, ठीक है, हम बहुत ज्यादा मजा लेता ना उल्टा, तोहरो बियाह होए, तू देख लेबे, बहुत ज्यादा मजा हमार बियाह होई जाए, हमें ना हाँ, जा देख ले, तो देखा सब दिन जैसे मजा लेता है ना। जिंदगी में जो बियाह कैला, हाँ। बता हमें। तोहरी से पहले करब पे, जा तो पहले जा, भाग यहाँ से, जौन मेरा।